हाँ, यहाँ अब जने एक भूतो पकड़े, अब का बताई, अब घरे पहुँच न पाई। अब खेतवा में भाई, अब खेतवा में कतौ उनके हम जन कौन बरम पकड़ लेहे बे। अब ये कुछ दो फूल पत्ता मिले रहे। आवे दे कवनो मंतर संतर मारब। आज आलू भी नहीं, आलू ही चढ़ा, सुपारी मिले न, आलू ही चढ़ा दिया जाए दो चार। अब चला, आज हम चला भैया, झाड़ी उड़ी और दो चार ले दे, हाँ, उतई होई। देखा कुछ दक्षिणा फक्षिणा मिल जाए। हे गजब पेड़वा बा। चली भैया। अरे, अरे, अच्छे बात है। गजब, केला के पेड़वा में देख पड़े। इधर खड़ी। बस, बस, अलुइये निकाली, चढ़ाई दे, जाए दे। अब हम दिमाग लगाई कुछ। अब भैया देखा, दो पैसा धंधा काम हो। अब ये रख दे, ये का बने के सुपारी उपारी। काटा बना का चल। देवता भैया आज खा ली है। अब ये तो सुरगिया, सुरगिया थे। बस, बस, एकर, यही पैसा कुल डलवाओ। बस, अरे दिखा दे, अरे, अरे। कैसे करी? ओ, बलू बाबा महादेव की जय। भैया। भैया भाई, कौनो बात ना बाटई, बहुत समय आई है जान ला। अबे हम मंत्र फुकहीं चलत हई। का दिक्कत बा, का परेशानी बा एकर? बोल लेबू नाई? बतउबा कि बताई? कहाँ, तोहार तबीयत कैसे खराब है? हे भैया रुक जा, थोड़ा हम मंत्र जगाए लेई अपने माता जी के। अच्छा, अच्छा। पकड़ ना पउबा ओझा। अरे अलुवई के खेतवा पे निकला भवानी, तोहका चढ़उबई आज अलुवई ए माई, भूतवा के परेतवन के ले तू बोलाई, हमरउ तू नमवा दे तू माई बढ़ाई। पैसई तू पैसई माई एहमा डलवाई, धीरे धीरे माई कुल पैसा होइ जाई, आई के तोरे धामावा के देबई चढ़ाई। या माता। हाँ भैया बोला। सुना? मंत्र पढ़ते ना, तब का दिक्कत बा? बतावा का दिक्कत बा? अरे, ई नौटंकी करे बा, भूत बा, ये करे, हमार माई सच बोलत है। ए ओझवा, ज्यादा मत बोल, नहीं तो अब है उठौबे और भगबे यहीं से। अब हाँ कह दी, मर जबू, बहुत शक्ति उनके अंदर। अरे, कुछ ना। अरे, है चंडालिन। चुप। ओझा बना है, कहाँ के ओझा? महाराज ठीक कह दे, महाराज। अरे हम ठीक कह दे बच्चा, हमसे बड़ा केहू ना। एक काम कर, कुछ दक्षिणा पाए डाले में जल्दी से, हमरे जो ना पिंड पहुँचे दक्षिणा। कहा तो एक पैसा मत दिया। महाराज को उधारी पे काम करा, घरे कुल दे दे पैसा, खेत में बोला ले, कुछ लेना आए है। अरे ई हमका ओझा हमार माई देखे तनी बेसाई के खेते में पैसा डाल दिया, उधारी में, और एक 5-6 दिन कराम, कै दिन कराम करी भैया? एक हफ्ता। अरे ई चंडालिनिया के लेता बोलाई, मुड़िया देता ये के जम के गिराई। है चंडालिन ये साई के कितनी भूत तो असर, भैया। हाँ। देखा, ई हमें लागत में काम नाय करते घरे। देरान जेठान में बाई, हाँ, हाँ, हाँ। एकरे पतियती पकड़े बा। अच्छा। हाँ, और हमार माता जी झूठ नाय बोल सकी, ई बनावटी, बनावटी हौ। अच्छा, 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 अच्छा। भूत पकड़े बा। तो हमें का करे के पड़े? यहाँ आवा, 1 मिनट आवा। ना, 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 ना। रुक। देखा? तू हमें रोज। हाँ, हो जाइए। एका भूत ना पकड़े। अच्छा। एका ले जाए के घरे। हाँ। जब दोबारा ऐसे रोज करत होए ना, हाँ, लगभग। खाना बनावत समय करत होए, हाँ, हाँ। बर्तन माजे समय करत होए। हाँ। जानत काहे करत है? पतियाई, जब ऐसन करे, एक डंडा उठावा मोड़ के। अच्छा, और अच्छा। खींच के मारा, मारा, कुल भूत के छोड़ दे। और नाही टेस्ट ले भी के, अब है तू डंडा खिलियावा, छोटा मोटा, अब है मारा, न भूत। होइ जाए, बताया। अच्छा, बैठे रहा, तो बिना बताए डंडवा ले आए थे। हाँ, ले लेके डंडा। कुल हमरे बारे में जानी के का, बच्चा देखो, हमने तुम्हारे आदमी को ने भेज दिया, डंडा लेने गया है, और तुम जानती हो मैं पहुँचा हुआ फकीर हूँ, पहुँचा हुआ। और तुमको मालूम है तुम्हारे ऊपर कुछ नहीं है, तुम भी जानती हो, और तुम केवल पटियती करती हो। ए ओझा, एक बात बताई, हम सही बात है, नकल किहे है। हाँ। अब जेकरे घरे 25-25 परिवार, इतना इतना खाना बनवा, रोटी देला, तो जेकरे बस के ना रहे तो सोवे के लिए ओके बहाना चाहे। एक मिनट। देखा बच्चा, तोहरे आदमी के हम भेज दिहे, गब डंडा लेके आवे। भाई, हम बच जाई। अच्छा। और नहीं मारी पिराए तो हम रोई तो जान जाई नकल। अच्छा, तो ठीक बात है, सही बात है, लेकिन तै अब सुधर जाए, हम खिलाउब तोके ना थोड़ा से। तब कहा भाई, देखा, अबकी लागत तो सही सही है, जौन हो, सही सही कौन ग्रह आइक बाटे हो, लागत बाटे। तो हम वैसे कुल नकल कर लेई थे, जैसे कहो वैसे कर ले। हम कुल नकल करी थे। हाँ। भूतइन बने का, भूतइन बन जा, खेले का बा, खेला वैसे, वैसे जैसे। हाँ, तब ठीक बाटे। तो आवत हन, हम कहबै, जौन हम कहे भैया, महाराज, इतना बड़ा हम देखे ना कि हुका तक, महाराज हमें, हम जात है छोड़ के, जात है छोड़ के। ठीक बा, ठीक बा। तब तक हमारे यहाँ कहे, "भाई, रुको, रुको, रुको।" अब जब खुद जा रही अपने आप, तो कहा, "भाई, देखा, सही सही के ऊपर रहा।" ठीक बा? ठीक। चला। हम खेली? हाँ, खेला। लेकिन डंडा वाले कहीं मारी नहीं साहब हम। अरे, हम रोक देबे न, एक डंडा पानी पर रोक देबे। हम कहते, "रुको, रुको भाई।" ठीक बा, ठीक। जब कन्या खुद जा रही है, धर्म खुद भाग रहा है। ठीक है। हो, है माई का खिलाई दे। पुतवा खेलावा माई के आसनावा, धीरे धीरे। हाँ, ओझा भैया। हे, रुको, रुको, रुको। अरे भैया, इनके तो सही सही, अबे तक तो मामला सही सही रहा कि नौटंकी कर, लेकिन हकीकत में अब भूत अब पकड़ ले, अभी समय, अभी प्रवेश कर लिया इसके अंदर। अब मत मारो मत। हाँ, अभी मैं खिला रहा हूँ, कबूल लायक मैं छोड़ के चली जाऊंगी। बोल, ये कन्या के छोड़ देबे? का चाहे तोके हथ पर, बताओ। दुई आलू। चल, तहूँ का मांगबे, ते दुई आलू मांग ले, अब खेते का आलू खेत बताई, और सही के और कुछ ना मांगे, कहाँ चढ़ाउब पाई तोके। चल, हम तोरे नाम से हम दे देत हई। अब ना आइब कबहूँ, बहुत बहुत बड़ा ओझा है यार। अगर हम आइब, हमका जलाई के मार देबा ना। हाँ। अब ना आइब। देखा? अब ना आइब। भैया पैसा दे दिया, नहीं तो दोबारा आइए तो हम ना जाए। चलो तो ठीक बाटे। चल, चलो भाई, चिंता ले, चिंता ले, चल, चिंता ले रे। चल। हाँ। एक बार तब नारा लगाई दे, खेते वाले ओझा की जय। हो, ठीक है, गऊ? अरे भाई, सीधा ले लिए बे। बोल खेते वाले ओझा की जय। जय। देखा चमत्कार। मान गए ओझा। का बो, कैसे हमें ये ले जाई है? अब तो भैया हमका राम कहानी नहीं के ले घरे बतलावा, तो हमें जब घास होत रहो, बेहोश हो गिर रहो, तोरे ऊपर बरम पकड़ लेना। अरे महाराज, अब एका थोड़ा उद्धार कर दिया हमारा आज। हाँ, उद्धार थोड़ी हमार का ही उद्धार हो। तो उद्धार हो जाए। एका जाने रहा, हम ही भरवाई थे। अब तक 20 मन तो फूके, कुल भर जाते हमारी। अच्छा, तो ले जाए चली? जा ले आई के। चला उठा, ठीक है, ये हो ना, अब ना उठावे पड़े ना? नहीं, नहीं, ले आई। अभी कमजोर है। अरे ले आई, पकड़ ली, पकड़ कर ले, पकड़ ले आ गया। रुक जा, रुक जा। पकड़ ले आ गया। का कुछ भरा का हमरा? नहीं, कुछ ना भरा। माता दी, बहुत हमारी इज्जत थामे थामू, ऐसे थामे रहा, लेकिन जब बस कुछ मिलत है ये आज, का बताई। चला, बहुत उदाई होई गई, तो बड़ा खुश रहे, कराऊ कुछ फायदा मिले, एक रुपये फायदा ना मिले, चल उनका बहुत खिंचाए कैसे। अब तो माने हैं, अगर 100 दे हैं, ठीक बात है, अब अपन निकाली चली कुदार, अब चली भैया, नहीं तो हमार कहीं खेतवा में उधाई कहिए सीख ले, बड़ा दिक्कत है कि हम क्यों क्यों काम कह दे, जल्दी सब काम सुनित ना है। चला, हे हटाई दे, नहीं सोचने कुछ भी कुछ किए है नंबर में। अपन ले ले सुपरिया, आलू सुपारी बना लीजिए, खुलवाए ना है।